मने कहो डॉक्टर घुंघरू, तू बौराए औराए तो नाहीं गए नास बनाई का, हाँ? कवन डॉक्टरी तू पढ़ के आयो है? हमरे दादा का कवन गोली तू दइ दियो है? जौने उमिर में नहीं बैठ के नाती खेलावे के चाही, तौने उमिर में वह बियाह हेरत बाटे आपन। तोहर बुद्धि विवेक कुछ काम करत है कि धंस गए है तोहार अकिल बुद्धि कुल? हम फूंक दियब तोहार डॉक्टरी वाक्टरी कुल, उठा के आग लगा दियब, चाहे मैं फांसी होइ जाए सारे कहिया। हाँ? तू नहीं बुजुर्ग आदमी बताओ, वो सोंटा लइका टेकत चलत है, दूर तक उनके देखात नाहीं, काने से कम सुनत है। यह उमिर में तू नहीं गोली खवाए खवाए ई हालत कर दियो कि मैं बियाह करे जात बाटे। हाँ? बौराइ गयो सोझे सोझ तू। ताकत व संतान, डॉक्टर घुंघरू की पहचान। पूरे जिला के अंदर हमारे बड़े बड़े बोर्ड लगे हुए हैं। यहाँ बिना मतलब का ई फिजूल का तमाशा खड़ा करने से कौनो फायदा नहीं है। आपके पिताजी को हम घर से पकड़ के लाने नहीं गए थे, वह खुद हमरे पास आए थे, हमसे दवा मांगे, हमने उनको दवा दे दिया। वो हमारा फर्ज है, कर्तव्य है, यही चीज पढ़ के मैं डॉक्टर बना हूँ। बिना जरूरत का हियाँ हंगामा खड़ा करने की कौनो जरूरत नहीं है। हम तुम्हारे घर पर दवा देने नहीं गया था। जाके अपने दादा से पूछो, उनसे पूछो हियाँ काहे का आए रहे। हियाँ आए, हमने दवा दे दिया, पैसा ले लिया, हमारा काम खत्म है। अब उसको तुम जानो, तुम्हारा काम जाने, हम कुछ नहीं जानता हूँ। अगर हमरे डॉक्टरी पर सवाल उठायो, फूंके तापे कौनो बात किहो, देख लो पूरे अस्पताल में बोर्ड लाग है, ठीक है? सरकारी कानूनी कार्रवाई होगी, उछिन्न हो जाओगे, बिना मतलब की बात मत करो। मने तू बौराए बौराए तो नाहीं गए डॉक्टर, हैं? यस है बोर्ड बार्ड कुछ न देखब, एका बता दी थे, लागब मारे अब्बे कंठ लंगोट गटई में लपेट के मर डारब तोहे यहीं पर। एका बताई देत है, हमार नाव है पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले। पेल डारब तो कुछ कहवे न पाई हमार। काहे तू नहीं अहमियत के कौनो दवाई दे, जबकि बुढ़ापा महिया उनके जवानी सूझिए बियाह करे जात नास बने के। इनके दू ठो लड़के बच्चे बेचारे बनियवा हो जइहैं, ये कहाँ रहिहैं, एका बताओ हमसे तू। हाँ, मने ई कौनो तरीका हुए तू मनई के देख के दवाई देबो कि केहू कुछो दे देबो तू? जेकर अब उमिर मरे के बाय, तेका तू दवाई दे देबो ते बियाह करे तैयार हो जाई? कवन दवाई तू लइके आए है, कहाँ से लइके आए हो है? हम ई कुल कुछो नहीं जानित, उनका इलाज करो, उन्हें ठीक करो। मने 5 साल से उन्हें देखत रहे, सुकून से खटिया परा रहते, खाए पी के सोवत रहे, तोहसे भेटाई गए, पूरी दुनिया में बदल गए। कौन दवाई उन्हें दियो है? इज्जत से चली का उन्हें ठीक करो, का बताई देत है। ना ये वही मेहरारू के मार तू जाने ना होबो कौनी मेर होत है। हम देखब ना कहाँ लागत है, का लागत है। तोहे हम चट्ठू करम लायक न छोड़ब, का बताई देत है। एक गजब जबरदस्ती है तोरे सबका। अपने बाप का जाए के सम्हारो। हियाँ आए हम महीनन हमरे क्लिनिक में बैठ के कुकुई कढ़ाए के रोवत रहे पू पू। दवाई हमसे, हम ऐसे ना तैयार भएन है। बहुत दिन तक वह आए है, बैठ रहत रहे। हम उन्हें समझाएन कि बाबा तोहार मर जाए के उमिर है, जाओ खाओ पियो प्रेम से मर जाओ। वह खुदे हमें तबाह कइ दीन है डेढ़ दो महीना से, तब हम उन्हें दवाई दिहन है। हम का जानी उनके लड़के पड़के नाती नतकुर सब हैं। वो तो कहत रहे कि हम अनाथ बाटेन, हमरे केहू हइये नाई, मेहररुआ मरि गए, हमार सेवा करे खातिर केहू नाई है। यह नाते हम उनके ऊपर दया खाए के दवाई दिहन है। और एक बात और बताई जाइत है, हम दवाई ठीक हुए के दे सकित है, ठीक मनई खराब हुए के दवाई नहीं दे सकता हूँ मैं। वह 3 महीना का कोर्स पूरा कर चुका बाटे, अब जाए के सहूलियत से उनका बियाह कर दो, ना कुछ अनाप शनाप हरकत कर जाए तो घर भर बान्हा बान्हा घूमबो। समझो? जाओ प्रेम से, जौन होना था हो गया है, हम उसमें कुछ नहीं कर सकता हूँ। इतना अच्छी तरीके से दोनों कान खोल के सुन लियो। अरे भगवान, देखा तो एकर सारे के मारी सारा मामला खराब कर दीस। 25-26 बीघा खेत बुढ़वा के नाव पर है, 40-42 हजार पेंशन पावत है, उ चौपट कर दीस। सारी डॉक्टर एक धुम बना घूमत है, ओकरे ऊपर से जबरई बतुआत है सार। अब्बे हम कत्ल कर दिया, 1 मिनट न लागी, अब्बे मार डारत तुम्हें, बस सारा खरस्टक पर आ जाए यही लगा दे। नाहीं, नाहीं झंझटी भैया, ये महान डॉक्टर के कौनो गलती है नाहीं, हमें लागत है। 5-6 महीना पहिले तुमसे कहन नाहीं रहा हम कि अपने बप्पा का देखो कहाँ जात हैं, दिनक दिना नाहीं लौटते। तुहैं हम बहुत समझाएन कि भैया हो, इनका सेवा बर्दाश्त फाजिल कर दियो, तनिका एक जून चाय दियत हो तो तीन जून चाय दिए लागो, तनिका हाथे गोड़े में तेल के मालिश कर दियो, तब तू नाहीं चेते दुइनो परानी। अब तो भैया हाथे से निकल गए बात तोहरे। अब वह एक रास्ता है कि उन्हें बियाह कर लिया जाओ। कहा मानो हमार, ना यह उमिर में कुछ वह उल्टा पलटा हरकत कर दे हैं तो कहूँ मुँह दिखावे लायक न रह जाबो तू, बेइज्जत हो जाबो सारे संसार में ही। अब तो वह एक राह बची है, हमहू जान पात है झंझटी। अब जाओ प्रेम से उनका कहूँ बियाह गवन कर दियो, और सुख से आवे रहे भाई, और करिन का पैबो तू, जानो? जैसे बूढ़ बुजुर्ग हैं, यह नाई लड़का लोहरी हुए, समझाए बुझाए को नहीं कौनो मेर काबू में करो। सेवा बर्दाश्त नाई किहो उनके टाइम पर, तो भाई अब उनके रुपया है, खेत बारी कुल वनही नाव है, घर दुआर दुकान कुल उनके नाव है, तब उनके धन हुए वह जौन मन कहे तवन करें। ई शिक्षा लिए काम है ऐसे। जतना बूढ़ बुजुर्ग हैं, वन्हें भैया बिसियावा न करो बुढ़ापा में हियाँ, उनका भरपूर सेवा करो, दुनो जून वन्हें खाना पानी दियो, कपड़ा लत्ता साफ सुथरा उनका दियो, उनसे बैठ बतुआओ एक आध घंटा। नाई वनका अगर वो देह सरक गए तो यहियाँ डॉक्टर घुंघरू तो हर जिला में हियाँ है। हेर हार के दवा दारू लइके आपन वो फिर से कइ लेहैं बियाह, तू होइ जाबो पलहरे क बानर। कहा मानो हमार, चलो लौट के, डॉक्टर वाक्टर का कुछ कहे कौनो फायदा नाई है। अरे ऐसा कैसे मान ले पलाई काका, यह उमिर मा जब मेहरारू लेइहैं तो कहाँ रह कुछ होई हमरे सब के। अरे राम, अब हम का करी, कुछ हमरे सुझता ना है दाहिन बाँव। डॉक्टर तू का करा रही? मने तू खाए खाए कोढ़ अस मोटान बाट्यो, जब तुहें समझाएन रहा कि दादा का हमरे ख्याल रखा, उनका सेवा बर्दाश्त कीन करा, हम तब दिन भर दुकान देखित है, पता नाहीं तू घरा उनके साथे काव काव हरकत करत रह्यो, उन्हें खाना देत रह्यो कि नाहीं, नाहीं का जरूरत पड़ी रही उन्हें दवाई दारू लेके, अब जा मरा बैठ के। डॉक्टर साहब, तो मने अब कुछ नाहीं होइ सकत, कौनो तो उपाय होबइ करी, दियो का बुढ़वा ससुरे का काबू करो कौनो मेर का है। नहीं ना, सीधी सी बात जान लो, अब हम कुछ नहीं कर सकता हूँ, कुछ भी हमरे हाथ में नहीं बचा है। 3 महीना के कोर्स उनका बताए रहन, हफ्ता के हफ्ता, हर हफ्ता दवाई खतम हुए पहले पहुँच जात रहे वह दुइ रोज, जानो। बहुत समय सुकाल से कुल दवाई वह खाइन है, अब कुछ न होइ पाई, जाओ शराफत से हियाँ। अब हियाँ दोबारा झगड़ा झकसा करे के अगर तू आयो, मन माई तोहरे का आइ के कौनो मेर कर, तब हम पुलिस बुलाए दुइ ठो बैठाई थे अपने गेटे पर, मार मार के देही चरसा न बची। बूढ़े बुजुर्ग के ख्याल न रखिहैं, वन्हें जैसे काम पूर भय तैसे वन्हें भगा देबो घर से बहिरे, उनका इज्जत आबरू करबो न, खाना दाना देबो न वन्हें, तब मेहरारू न हेरिहैं, तब का करिहैं वे? जाओ यहाँ से।